और हम तो सोचित है ना, हम बहुत अमीर बाप के बिटिया है कि हमार बाप हमें शिक्षा कम दे पाएस, असुविधा के वजह से, स्कूल थोड़ा दूर रहा, तो शिक्षा उतना ना दे पाएन, लेकिन संस्कार पूरा भर भर के देहे हैं कि अपने बड़े का मान सम्मान कैसे करे चाहे, बड़े से बात कैसे करे चाहे, इज्जत कैसे करे चाहे। ई सब हमें हमार बाप महतारी इतना सिखाए हैं न कि अगर हम कहूँ गलतउ करे चाहित है ना, तो हमें तुरंत उनकर सबके याद आ जात है। हर एक कदम पे हमें हमार महतारी बाप हमें ये सिखाए हैं कि गलत काम करबू तो ओकर नतीजा गलत होए, और तू गलत करबू तो तुहें मानते चला, कौनो बात नहीं, तू अपने हिसाब से सोचबू बहुत अच्छा करत है ना, लेकिन जब उहे तोहार लड़किया तोरे साथे करिहीं, तब उ तुहें कितना खराब लगे। ऐसे गलत अगर ना करबू तो जौन होए भगवान करिहीं। अच्छा संस्कार देखा, कभो भी जीवन में अच्छी जगह ले जाए, बुरा जगह कभी ना ले जाए। यही बिना अपने लड़कन के अच्छा संस्कार देवे चाहे। और हमार महतारी बाप हमें कभो भी गलत ना सिखाए हन। शिक्षा उतना ना दे पाए हन भाई, असुविधा के वजह से, लेकिन संस्कार इतना दे हन न कि गलत करे से पहले हमार हाथ काँप जात है एक बार। तो हम चाहे जौन काम करी थे ना, हम संस्कार अपन पूरा ध्यान में रख के करी थे कि हमरे संस्कार पे आँच ना आवे, हमरे महतारी बाप के ऊपर उंगली ना उठे। तो देखा, शिक्षा जौन होए तौन तो लड़कन के देते ही बा आदमी, लेकिन संस्कार बहुत जरूरी होत है। तो संस्कार अपने लड़कन के देत जाबन है, तो आगे चल के पहले अपन इज्जत करिहीं, तो दूसरे की इज्जत करिहीं, और जब दूसरे की इज्जत करिहीं, तो समाज में अपनो इज्जत बढ़े।